ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। हाँ दखिनहा बहिनी, हाँ बतावो। अरे ये घरा में बहिनी माठा महत रहन दादा, दुइ तीन दिन का साड़ी वाड़ी बटोर के धरे रहन। अरे जिज्जी माठा महाव, का बताओ, ललका आए रही, ललका जिज्जी तो कहत रही कि ढबरुआ के मेहररुआ चली जाई बिहान। ठीक बाटे, सोम हुए, तो चलो जिज्जी देखि आवा जाए, दुइ चार आना दे आवा जाए, मुँह देखौआ देखौआ। हाय रे हमार बहिनी, गजब केहू काव कही, देखो झिनकू बापा चला गए मिली पहिया काम करे, अब उनसे रामदेव रुपयो न लिहन, और दुइ चार आना कहाँ जुग जमाना रहि गए दखिनहा बहिनी हो। अरे जिज्जी, कहे के मतलब उहा है कि चलो 11 रुपया दे आवा जाए, आ 21 रुपया नेवता दे दिया, नेवता आए रहा, नेवतौनी, और 11 रुपया मुँह देखौआ, और देख सुन के अपन चली आई जिज्जी, कुल काम बूत खतम हुए, नाई तो इहे कहिए कि हमार पतोहिया आए और देखे नाई आई फलाने एक दुलहिन, है कि नाई जिज्जी? काव कही बहिनी, अब तो रामदेव झिनको नाई है, नाई तो 2 किलो गेहूं ले लेते, चला जाते, बेच लौते, अपन होई जात। लेकिन अब काव कही, बड़े गज पटे डारी तू तो, और यही लागे जात हो मानो। और नाई भाई धरे हो दखिनहा बहिनी तो दियो। या जिज्जी झूठ नाई बोलब, का बोलत है, 32-33 रुपया धरे रहन, ठीक है, और लुकवाए कहिया चौरौधा कुछ रुपया धरे है, तब जिज्जी हो हुई नाई 10-11 रुपया उहो हुई, ना हुआ तो लइ लियो, चलो मुँह देखावा खाली दइ दियो, नेवतौनिया बाद में दियो। हे दखिनहा बहिनी, जौन धरे उठाए हो हमें दइ दियो, ठीक है, झिनकू बापा साँझे ले आए, तो उनसे लइके हम तोरे सबका दइ देबे पैसा। और देखिए अगर ललको लगा कुछ मिल जाई तो नेवतौनियो निपटाई दिए, का करी? जानती हूँ नाई बहिनी, ऐसा गाँव के बवाई महिया बड़िन खर्चा रहा बहिनी, खाद पानी कुल करई महिया रामदेव बड़िन खर्चा रहा, जौन मिली से पाए रहे, मनरेगा में पाए रहे, कुल जान लियो हमार बहिनी यही में भुजाए उठा। और चार पाँच ठो नेवताहरी आई गए, नेवता ले ले। अब जान लो दू ठो बिटिया रहा, चार ठो बेटवा के रहा, ई महिया रामदेव कुल खतम। हाँ जिज्जी, हाँ, ले लियो, वहाँ कौन बात, बड़ी बात है, आओ चली, आओ चली, नहीं तो वहाँ लौटत लौटत बड़ी साँझ हो जाई जिज्जी। और हमें खानो बनावे खास सौकेरे, सोचत रहन कि का बताए, आलू का पूरी उड़ी बनाई दिए जिज्जी हो, बूढ़ा कहत रही बनाई दियो, तनी खाई लिए तो हम कहन लाओ बनाई दिए जिज्जी हुई। अरे बच्चा, बूढ़ा कहाँ गई? देखा आयन है हम। ठीक है अम्मा, बैठा, अब बूढ़ा आई है तब देख लियो न। अरे वन्है नाई, देखा तो हम तुही का आयन है दुलहिन, लेकिन पूछ लिहन कि मने बूढ़ा कहाँ गई? तनी देखौती में रहती तो जानती तो कि मने हमरे पतोहिया के देखा आइन है। सोरा आड़ा दिहिन बाटे। अरे अम्मा, कवन वह ताला तूली मार के गई है कि अइहें देखइहें तबे देखबो, हम तो सामने में बैठी है दादा। अरे बड़की जिज्जी, ई तो लागत है हमरा ही मेटुक का हई, बिल्कुल खराई जवाब दिए वाली जिज्जी। अरे दुलहिन, दादा यह गाँव में रहे खे तुम्हें, तो ई बताओ गारी वारी दिए के आवत है कि नहीं दिए के आवत है? कवन गारी बड़की जिज्जी, कच्ची वाली कि पक्की वाली? अरे बड़की जिज्जी, लागत है दुलहिनिया बड़ी फारवट है। गरियाए के सुनाई जिज्जी। अरे हमार बहिनी, रहाई दियो दादा, रहाई दियो हमार बहिनी, रहाई दियो दादा, ना गरियाए के सुनाओ। अच्छा ये बताओ दुलहिन, खाना वाना बनाई लिए थी? हाँ जिज्जी, बनाई ली थे खाना वाना। अरे तो खाना में काव काव बनाई लिए थी दुलहिन? दुइनो मेर बनाई ली थे जिज्जी। अरे दादा, ये दुई मेर कौन मेर बनाई लिए थी दुलहिन? अरे जिज्जी, एक ठो जौन बनाई के खवाई दे तो मनई बार बार आवे दौड़ दौड़ खाए। और एक ठो मेर बनाई ली थे कि अगर एक दाई बनाई के खवाई दे तो दोबारा जिंदगी में झाँके ना केहू दुआरे। अरे बड़ी गुनी दुलहिन हऊ दादा, गाँव में आई गऊ। अरे जिज्जी, अब जवन कहो भाई, तोरे सबका पहुँचत है। अच्छा दुलहिन, तो ई बताओ, मने ई गाना बजाना, कुछ गीत गौनई आवत आवत है कि नाई? अरे बड़की जिज्जी, हम तो कुल चीज में फारवट हई दादा। गाना वाना हमरे आवत है, कौन मेर गाना सुनबो? अरे दुलहिन, तो कुछ सुनाओ दादा, कुछ गीत गौनई होई जाए। देखी ले दुलहिन, देखो गाँव में जितनी दुलहिन आई है, दो दो चार चार गाना, पाँच पाँच गाना सुनाई है बच्चा हो। अरे कवन मेर गाना सुनाई जिज्जी, बताओ, भजन वजन सुनाई कि का बोलते भोजपुरी सुनाई कि अवधी सुनाई कि लपकौआ झपकौआ सुनाई, कौन मेर सुनाई जिज्जी? हे भाई देखो, कुल मेर तो सुना गया है गाना, लेकिन ये लपकौआ झपकौआ नहीं सुना गया है, इहे सुनाई दियो। हाँ जिज्जी, तो सुनो लपकौआ झपकौआ। अरे चली जइहैं राजा तो जियबा कैसे, अरे चली जइहैं सैया तो जियबा कैसे। ए दुलहिन, तनी एक ठो सोने के थरिया वाला सुनाई देती, बहुत नीक लागत है हमें। सोने के थरिया मा जेवना परुसउ, सोने के थरिया मा जेवना परुसउ, हरे जेवना न जियवई सड़किया पे रूल बा, नौ के परधनवा से मिलना जरूर बा, नौ के परधनवा से मिलना जरूर बा। अरे दुलहिन, ई तो बहुत नीक गायो, तनी एक ठो और सुनाओ। जिउ नाई कचात, राम दे, पेट नाई भरत तोरे गाना सुन सुन के हमार। तेल देबै मंगनी, नूना देबै मंगनी, हरे तेल देबै मंगनी, नूना देबै मंगनी, हरे मंगनी ना बलमुआ तुहका देबै छोटी ननदी, मंगनी ना बलमुआ तुहका देबै छोटी ननदी। अरे भाई, ई तो बहुत फारवट है दुलहिन, मजा आई जाई है गाँव में रहबो बच्चा तो झगड़ा वगैरह करे महिया। हाँ ये बड़की जिज्जी, पाँच छौ गाँव के मनई नाई हमसे जीत पउते, तो एक गाँव कौन बात है जिज्जी? एक गाँव तो ऐसे अकेले उठाए रही है तो हम। नाही, नाही दुलहिन, बहुत नीक करे हो, बहुत नीक है दुलहिन, यही मेर पतोह हमरे गाँव में चाही। नाही तो अगर सुतारी आई गई ना तो उनके गुजर बसर नाही है बच्चा हो। अरे दुलहिन, राम दे 11 रुपया मुँह देखउआ से ज्यादा हम देइत नाही, लेकिन दुलहिन तू जीव हमार खुश कइ दियो, लियो 500 रुपया तुहें दिहन है। हाँ, और यही महिया जान लियो तीनों जनी मुँह देखाई है, ठीक है, ललकऊ कहिया, दखिनहू का, हमरो है, धई लियो बच्चा एका। अरे ठीक है अम्मा, कौनो बात ही नाई है। अच्छा चलित है बच्चा, तोहरे बूढ़ा के आवत दियर होइ जाई, हम चलित बाटो।